रोज रोज करेलू नखड़वा ए रानी हो, अरे रोज रोज करेलू नखड़वा ए रानी हो, कमइबै ना त खइबू का? अरे मोर फेफड़वा ए रानी हो, कमइबै ना त खइबू का? मोर फेफड़वा ए रानी हो। का बताई भइया, आज हमार जवन है ना, मन कहूँ जाए के नाई कहत है। बस यही मना कहत है कि वल्ला रही खटिया पे ही पड़ा पड़ा। हाँ, नहीं तब सारे के यहाँ काम धंधा जाए भाड़ में, यहाँ वल्ला सोवो, खाओ, पियो। हाँ, बनवारी मौज में रही है, मौज में यहाँ। हाँ, ला पूछी तो कहाँ हिन वै हमरे डार्लिंग एक जने हिन। हाँ, ला पूछी तो, जाए कहूँ घूम फिर आई थे उनका लइके। हाँ, नहीं तो कब तक मोटकी के सहारे रहबे? मोटकी तो हमें भाव नहीं दिया थी, जब देखो झगड़ा लड़ाई हमसे करा करा थी। एक जने हमरे डार्लिंग हन, हाँ, उनका मोटरसाइकिल पे ले जाब घुमाइबे। पूछी तो कहाँ हिन? घंटिया तो जात है लेकिन उठावत नहीं हिन, के जाने कहाँ चली गई हैं। हेलो, हाँ बोलो, फोन काहे करत रहो? यह देखो इनके, कहत हन काहे फोन करत हो? अरे मरे तोहार याद आवत तब फोन करत रहन। कहाँ ही तू नाहीं देखाई परत हो? अरे जहाँ मिला जात है ना, वहीं चली आओ, मिले क है तुसे, बहुत इमरजेंसी बात है। हाय रे मोरी मैया रे मैया, हे काहे मिलबो तू हमसे? अरे कोई देख लिया ना, लहका में यहाँ बवाल होइ जाए, हम घर से निकाली जाबे और तू तो मारा जाबो, वो लगे है। जा तुहू जौन में डरात बाटियो, मने हम हन नाय? हाँ नहीं तो मारा जाबे हम भला। हाँ, हमें कोई हाथ लगाई देखे, ओके सार के टंगिया ना टूटी तो हमरा नाव बनवारी नाय। देखो, कोई देख ली ना, तो नाहक में यहाँ बवाल होइ जाई। हमहू मारी जाबे, तुहू मारा जाबो। बतिया काहे ना समझत हो? हाँ, नहीं तो जानत हो केहू दूसरे के मेहरारू हन, हैं? लेकिन तू नहीं मानत हो बतिया कहीं, हाँ? हाँ, आओ चलाओ मिले, मिले चली इनसे, बताओ ली हाल। हमें कुछ नहीं पता है, आवत हो कि नहीं आवत हो, नहीं तो तोहरे घरे चला आई। बताओ, साफ साफ बताओ। नहीं, नहीं, ऐसे ना करो, हमरे घरे ना आओ, बताई दी थे। हाँ, हमरे घरे कहूँ दौड़ाइबो, कोई देख ली तो नाहक में और बवाल होइ जाए। हाँ, हम आई थे, रुको, कहाँ आई बताओ। तब तू वहीं आओ, जहाँ पहला चक्कर मिला गा रहा, हैं? तोहार हमार मिलन भवा रहा, आँख मटक्का भवा रहा, वहीं चली आओ, वहाँ हुआँ बरगदवा के पेड़वा के नीचे चली आओ, ठीक है? अच्छा ठीक है, तब आई थे, लेकिन बहुत जोर ठंडी बाटे, कवन मेर चली आई? अरे मने सूटर उटर तोहरे नाई बाटे, सूटर उटर पहिन के चली आओ, ठंडी है तो मने घर से बहिरे ना निकरो, जवन में तू कहत बाटियो। अच्छा ठीक है, तब आई थे, और का, लागत है तो मरवइबे हमें, तुहू मरबे, हमहू मरबे। अरे इतना नाई डरावा जात है, हमहू मरबे तुहू मरबो। हाँ नहीं तो, मने अइबो कि नहीं अइबो, जल्दी आओ। अच्छा आई थे, आई थे। हमार तो जवन है ना, काम बन गवा है, जाई थे अपने डार्लिंग से मिले। हाँ नहीं तो मोटकी का बतइबे ना कुछ, चुप्पे जाई थे, निकरी थे घर से। जाई थे भैया डार्लिंग से मिले, हाँ नहीं तो दुनिया न दारी। झिनकू बप्पा, ओ झिनकू बप्पा। आय, अबही तो ई वल्ला रहे, तैके कहाँ चला गे? हमसे तो कहत रहे आज कहूँ जाबे ना, घरे रहबे, तैके कहाँ चला गे? हाय रे मोरी मैया रे मैया, कहाँ गे हमरे झिनकू के बप्पा? हमरे झिनकू बप्पा कहाँ चला गे? अब कहीं हमरे झिनकू बप्पा घरे रही हैं, उनके खातिर पूड़ी बनाएन, सब्जी बनाएन, हलवा बनाएन, खीर बनाएन, के बेचारू आज घरे है, खाए ली है, तैके कहाँ चला गे? अरे बड़की जिज्जी, मने का ही गवा जिज्जी, मने रोवत हियो? अरे बहिनी, हमरे झिनकू बप्पा का कहूँ देखी हुआ? बताओ ले हाल, हम कहीं हमरे झिनकू बप्पा घरे रही है आज। पूड़ी बनान, सब्जी बनान, हलवा बनान, खीर बनान। के बेचारू बहुत दिन से कहत रहे, हमार बहुत मना कहत है खीर पूड़ी खाई के। और खीर पूड़ी बनाए बनाए रखे बाटन, कहाँ चला गया हमरे झिनकू बप्पा? हाय रे मोरा बहिनी, हे बड़की जिज्जी, मने काहे रोवत हियो? मने ही कहूँ होइहैं बड़कनू, हैं? मने कहाँ चला जइहैं? अरे पेशाब वसाब करे गए होइहैं, बगलिया उगलिया के खेतवा में होइहैं, अबे आइ जइहैं, मने काहे रोवत हियो? हे बहिनी, ऐसे हुआ थे, हम जाने थे ना, जब वो घर से निकल जइहैं ना, तो हाली नाई लौटत है, तब जाने लो संझा बेरा लौटी है, तो जाने कहाँ चला गया झिनकू बप्पा। अरे बड़की जिज्जी, हम तो यहाँ ललका घेरे न है कि तोहरे लगे होइहैं, तो ललका देखी हुई जिज्जी, हैं? हम काव जानी ललका कहाँ बाटिन, झिनकू बप्पा वैसे नहीं मिला तो के जाने कहाँ चला गए, और ललका उधर अलग ही हैरान ही। हे बड़की जिज्जी, मने रोवे से गुजारा न होई, चलो हेरा जात है और का, देखा जात है कहूँ ई होटले सोटले पर बैठा होइहैं। चलो जिज्जी चलो, चलो घोराए लावा जात है बड़कनू का, जवन बनाई ही पूड़ी सब्जी तरकारी उरकारी, आई है बेचारू खाई ली है। चलो, चलो जिज्जी चलो, वैसे का बोलत है, ललका का हेर लिया जाई। हाँ, तब चलो बहिनी, चलो देखा जात है कहाँ गए हमरे झिनकुआ के बप्पा। हे बड़की जिज्जी, वह देखो सुखे भैया आवत है, निरहू भैया आवत है, इन्हीं सबसे पूछा कौन पता जानत हुआ जिज्जी। अरे बड़की भौजी, मने का होइगा, बड़ा उदास देखाई परत हो आज तू। अरे सुखे भैया, हमरे झिनकू बप्पा नाय अरे बड़की भौजी, तुहू बनवारी भैया के हेरे निकल लिया थिउ, उनके कुछ अता पता रहत है कहाँ जात है कहाँ नाहीं जात है, हैं? अभी होटले वोटले तो ना बैठा होइहैं, कहूँ इधर उधर घूमत होइहैं, और कहाँ जइहैं वह? अरे निरहू भैया, का बताई तुहैं, हम उनके खरती खीर पूड़ी सब्जी बनाए रहेन, हलवा बनाए रहेन, कहत कि हमार बहुत जियरा कहत है खीर पूड़ी खाए का, तै के बनाए के रख दिहन है, के जाने कहाँ चला गए, नाहीं दिखाई पड़त है हमें तो। अरे बड़की भौजी, अरे तोहार खीर पूरी ई सब रेगा ना होई, हम सब हन ना। अरे निरहू है, हम हन, हम सब खाए के खतम कइ दिया जाई, टेंशन ना लियो तू। भवानी परे सुगा फूटै आग लागै। बड़की जिज्जी तो बड़कनू का हेरथिन, ये सुखे भैया कहत है कि ला हम ही खाए के खतम कइ दिया भाई। हे सुखे, तू बनवारी भैया के देखे है? देखे हो तो बताई दे, भौजी बहुत नाराज दिखाई पड़त ही हम्मै। हाँ, मजाक के मूड में नाहीं बाटिन। अरे यार, हम देखे होते तो बताए ना देते ना। के जानी कहाँ चला गए, बताओ लिहल, बताए के तो जाते। मने हुआ देखा, उनका खातिर इतना बढ़िया बढ़िया आइटम बना के रखेन कि बेचारू आज घरे है, खाए पी लीहैं सुख से। तै के जाने कहाँ चला गए बिन बताए। आय, अम्मा, तू कहाँ आई गई है? हमें हेरत रही का? अरे नाही रे भैया कल्लू, तोहे नाही हेरत रहेन। अपने बड़के पप्पा का कहूँ देखे है और ललका काकी का कहूँ देखे है? ललका काकी और बड़के पप्पा काहे ना देखेन, मने देखेन तो है। दहिजरी पुताऊ नहीं के देखे हो, लेकिन आज देखे हो, अब्बे देखे हो? हाँ, हाँ, देखेन है। अब्बे देखेन है कि ललका काकी लोटा लेके खेतवा करिया जात रहीन और पिछवा पिछवा बड़के पप्पा गए हैं, तनी भर देर बाद, 5 मिनट बाद। का हो, हाँ? कैसे कल्लू? मने खेतवा करिया गए हैं? मने का करे गए हैं खेतवा करिया दोनों जने? अरे बड़की अम्मा, ललका काकी लोटा लिहा रहीन तो मैदाने तो गइन होइहैं। और बड़के पप्पा का करे गए हैं? तो बड़के पप्पा अगर गए हैं खेते करिया तो झाड़े फिरे गए हैं, और का करे गए हैं हुआँ? झाड़े फिरे गए हैं? मने अभी 1 घंटा पहले झाड़े फिरे गए, फिर चला गए हुआँ झाड़े फिरे। कतना उनके झाड़ासा रहत है। अरे बड़की अम्मा, पेट वेट झड़त होई, ई पाए चले गए होइहैं। मने और कोनो शौक लागे हो खेत में जाए खाती? हे बड़की जिज्जी, ललका सुबेरे गई ना हमरे साथे, तो उनका दोबारा दोबारा काहे चली गई वही? हे बड़की जिज्जी, कहे के ना चाही, लेकिन जिज्जी, कहे दीत है हमार जिज्जी, हमें तो ना कुछ दाल मा काला दिखाई पड़त है जिज्जी, दाल मा कुछ काला दिखाई पड़त है। सही कही हमार बहिनी, हमहू का कुछ दाल मा काला दिखाई पड़त है। यही में तो नाहीं रहे हमरे झिनकू बप्पा, जवन हुआ खेतवा में का करे गए हुए दोनों जने। हे बड़की जिज्जी, तब देर न करो, ऐसा न हुए अनहोनी होइ जाए कौनो। चलो देखा जात है खेतवा में, हाँ जिज्जी, चलो, चलो देखा जात है। और हल्ला ज्यादा न करो, नहीं तो हमरे घर के बदनामी होई। हे बड़की भौजी, का बात है, मने बड़ा गंभीर से सब जने बतवात हियो। कुछ ना सुखे भैया, कुछ ना भवा। हाँ, हाँ बड़की जिज्जी, चलो, चलो खेतवा करिया चलो। हे भैया कल्लू, चल, चल बताओ कहाँ गए हैं, चल, चल। हाँ, हाँ, चलो बड़की अम्मा, चलो, तुम्हें रास्ता पूरा दिखाइबे। हे भैया कल्लू, कौने वरिया गए हैं रे? इतना दूर हमें सब का ले आए हो, हमें तो नहीं दिखाई पड़े थे, कहाँ गए हमरे झिनकू बप्पा? अरे बड़की अम्मा, चलो, चलो, हमरे पिछवा चलो। वह देखो बड़की जिज्जी, ऊपरा देखो जिज्जी, वह बैठा है बड़कनू और ललका बैठी हीन, जान परत है जैसे तोता मैना बैठा है जिज्जी, देखो जल्दी ऊपरा देखो जिज्जी। हाय रे मोरी मैया रे मैया, ई हम काव देखित है, ललका भतार काटी हमरे मर्द का फंसाए रही। अरे बड़की अम्मा, यह देखा दोनों जने बैठा बाटे। हम सबे तो बड़के बप्पा के हेरत हैं, तो ये ललका चाची मिल गई, दोनों जने कट्ठवा मिल गए। अब तो हमार सबका सफल भवा हेरे वाला। दहिजरी पुताऊ नहीं के, ई तो जाने कि दोनों जने का हेरा जाता, दोनों जने इकट्ठवा मिल गए, लेकिन ई नहीं देखा तो का करत है दोनों जने। हे बड़कनू, हम तो तोहरे लगे बैठी हन ना, बहुत हमरे लाज लागत है, बहुत शरम लागत है। आ नहीं तो कोई देख लिए ना तो नाका में यहाँ बवाल होई जाए। मने कवन लाज लागत है रे? आओ तनी भर हमरे लगे घुसुक, तनी भर इधर बैठो हमरे लगा। नाही, नाही, कहूँ छुई हुई जाए तो वहाँ। हाँ, नहीं तो, तू हमरे बड़कनू लागत हो ना, तो छुई हुई जाए तो नाका में यहाँ। हाँ, नाही, दूरे रहो, दूरे। भत रे, बड़कनू ना सड़कनू। हाँ, नहीं तो, आओ, आओ इधर हमरे लगे आओ तनी भर। देखत हो बड़की जिज्जी, देखत हो अपने अखिया से, हाँ, देखत हो, कवन मेरी ललका कहा थी न, बड़कनू लागत है तो भतार काटी कहा इनके लगे चपके गई रहा, काहे इनके लगे चपके गई रहा, जो इनके बड़े जने लागे। हम तो ई सोचित है कि मने इनका खातिर, दहिजरी पुतवा खातिर हम खीर पूरी बनाएन, हलवा बनाएन और ये अलगे रासलीला मचाए बाटे। आवत ही कि ना आवत ही हमरे लगे कि हम तोहरे लगे घुसुक के चला आई? हाँ, नहीं तब अतना बढ़िया सुहाना मौसम है और दोनों जने बैठा हन अतना दिन के बाद, और तू कहती हम तोहरे लगे ना आई पाई। नहीं बड़कनू, हमरे लाज लागत है, हम ना आई पाई, दूरी रहो, दूरी रहो। भतर, तोहरे लाज लागत है, जब मिले आई रहे तब ना लाज लाग रहा तोहरे। लाग रहा, लेकिन तू अब जबरदस्ती करत हो कि चली आओ, चली आओ, चली आओ, यही पाए कहो चली आयन है। अब तू कहत हो कि हमरे लगे दबक के बैठो, मने तू हमरे बड़े जने हुआ, कवन मैं तुम्हें छुई छाई ली? दहिजरी पुतऊ नहीं के भवानी कटऊ, हम्मे कब्बो न कहिन हुए कि आ हमरे लगे बैठो, सुख से 2 मिनट बतवावा जाए। और इनका देखो ललका भतार कटी के कवन में चिरौरी करत हैं। हे बड़की जिज्जी, ऐसे हुअत है, आपन मेहरारू नाहीं देखत है मर्द लोग, आ दूसर के मेहरारू के देख देख उनके लार चुअत है। इनका भवानी माई लूट के लइ जाए, इनका हैया पकड़ लिए, इनका चटकवा पकड़ लिए, देखा त कवन में हमें धोखा दिया था, इनका भवानी माई लूट के लइ जाए। बड़की जिज्जी, ऐसे बोले से काम ना चली हमार जिज्जी, इनका सबका सबक सिखावे के पड़ी हमार जिज्जी, नहीं तो ऐसे आज भवा है ना, ऐसे रोज रोज हुई। हमार बंदुकिया कहाँ है? बंदुकिया लाओ तो। या लेहान जिज्जी, ले तोहार बंदुकिया। कल्लो भैया, बगल हुआ तो, बगल हुआ तो। हे तोता मैना, इधर ये ताको, देखो नीचे के खड़ा है। अरे मोटकी, तू कहाँ से आई गए? जब दोनों जने ना बात बतकहिया करत रहो, तब्बे आई गए नहा। तुहां हैया पकड़ लिए, तोहर मेहरारू ही तब्बे तू दूसरे मेहरारू के साथे चक्कर चलाए हो। मने शर्म लिहाज बेच के खाए गए दोनों जने। अरे बड़की जिज्जी, ये मा हमार कौनो गलती नाहीं बाटे। इन्हीं बलाइन ना बड़कनू हम्मे, तब्बे चली आइन ना। बड़की जिज्जी, गलती होइगा, क्षमा कइ दियो। नाही भतार काटो, तू नान भर के बच्चा हुआ, जब तू जान ना पाई रहा कौन सही है कौन गलत है, तुहू का गोली मारब, गोली सब दागिन देवा दोनों जन का। हाँ नहीं तो छुट्टी पाई जाबे। देखा तो अपन मर्द है तब्बो दूसरे के मर्द के ऊपर डोरा डारत हिंगे भतार काटो। तोहर जेठ लागे रे भतरा काटी, तोहर जेठ लागे, जौन तू दबक के बैठी हू इनके लगे। या जिज्जी, मारा गोली, मारा गोली, छुट्टी पाई जावा जाए। हाँ नहीं तो ये दोनों जने बहुत गंधुआए रहे। अरे बड़की जिज्जी, गोली चलाओ ना, नहीं तो दग जाओ जी हम दोनों जने। जिज्जी हो, गोली ना चलाओ। अरे मटकनी, दिमाग ना खराब कर। हाँ, गोली चलाइस ना, नहीं तो तू ही राण हो जाबे। देखा तो भैया बाबू लोग, हम सबे बड़कनू का किधर किधर नहीं हेरा गवा, और बड़कनू ये खेता में मिले। आप सबका वीडियो अच्छा लगा हुआ, वीडियो को लाइक करके चैनल को सब्सक्राइब कर दी। फिर मिला जाए अगली वीडियो में, तब तक के लिए बाय बाय। ठीक है कि नहीं?